हाँ। अरे, ई जैसे घर से निकरो, ई सारे कतिकहा कुकुर जरूर राह में भेटाए जात हैं शायद। हाँ, यह शायद सारन का इलेक्शन चलत है, तनी भर खोद दिए के तो देखो अब तेकर हालत बिगाड़ दिए। बाबू रे, काव काव लेबे, बाजार में चलत है दिवाली बाजार करे। बप्पा, छुरछुरी लिया, पड़ाकी लिया, फुलझड़ी लिया, बम गोला लिया, लहसुनहवा लिया, चुटपुटिहवा लिया, और बप्पा हाथी घोड़ा मिठाइयो लिया। मिठाइया कौन लेबो लाला? बप्पा हो, मिठाई में लेब रसगुल्ला। और हे बप्पा, हऊ वाला रकिटियो लेब, जौन बदरा में छोड़ दियो, उड़त है सो। हे अंकल, हे अंकल। का रे, अंकल अंकल करता कमाई आई गई? भाग हट, बैठ के जाए दे, बाजारे देर होत है। अंकल, हमहू कत्ती मिठाई ले आयो। अंकल, हमहू कत्ती फुलझड़ी ले आयो। अंकल, हमहू कत्ती पड़किया गुब्बरवा ले आयो। भाग यहाँ से सारे, दिमाग खराब कर दिए। जा अपने माई दादा से मांग। वो देखो, पड़ाकी गुब्बारा, बर्थडे उड्डे मनावे का का जौन गुब्बारा मंगाइबे? अंकल नहीं, बैलूनवा वाला, जौन बैलूनवा में दियवा जरत है, बदरा में उड़ाई देत है सब। सरऊ बड़े बड़े बहा जा गदहवा कहे कितना पानी। मने ओका जनत हो कितने का आवत है कि डिमांडे कइ दिहो। जाते ना अपने बप्पा से कहू, सरऊ हर हर लुढ़का रहा था। अंकल, अपने लाला में से हमहू के दियो समनवा आधा, अंकल। भाग, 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 ऐसे भाग, भाग, भाग। दिमाग खराब होइ गया। यह हुआ चार पैसा जेकर बाप नाय कमाई, तेकर लड़के हर हर मांग का काम चलाई लिहा। कहूँ जात तो ई सार जरूर भेटाए जात है हो। जाइत है, अपने मम्मी से कहा। चलो बेटा, बैठी था, पहुंचा जाइए बाजार, करा जाए बढ़िया मार्केट, झूम के दिवाली की तैयारी। लाओ दादा, बहार डार ली। बाँट बखरा कइ उठा, बूढ़ा बाँटी वत्ते कइ दी, छपरा कुच्ची हमरे हिस्सा में आए। पक्का घर पाए गए ललका जीजी, बड़की जीजी। बहुत जने कहिन है हमार दोस्तों, बुरा ना देखौ, बुरा ना सुनौ, बुरा ना कहौ। अरे बुरी है बुराई हमार दोस्तों, बुरा ना देखौ, बुरा ना सुनौ, बुरा ना बोलौ। Mummy, mummy. अरे, ये करिया लाला क्या मार दीस, काहे रोवत है रे? अम्मी रे, अम्मी रे, फादिल चाचा जात रहे बाजारे, अपने लड़िका का दिवाली कत्ती पड़ाकी और मिठाई और कपड़ा वपड़ा आने। बहुत चीज रे मम्मी। तो तै काहे रोवे लागे बाबू, जेकरे आटी जूरी ते अपने लड़िका बालन के खरीदारी करबे करी। मम्मी, मम्मी, हमहू पड़ाकी फोरब, मिठाई खा, और त्योहार मनाना, कपड़ा पहिनब। अच्छा चुप, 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 चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा, माँ लाला, चुप हो जा रे बच्चा। मम्मी, फादिल अंकल कहत रहे कि तोहार पापा हर बार ढमलान रहत है, त्योहार नहीं मनाब, सामान नहीं खरीद पाता। ये बाबू, ले ले मजा गाँव वाली, का करी? तोरे बाप ऐसा ना आए रहे, पैसो कमात रहे, बुद्धि रहा, बल बुद्धि को उनके कमी ना आए रहा। जब से बाँट बखरा होइ गए, उनके हिस्सा में छपरा कुच्ची आए, तब से उनका मानसिक स्थिति बाबू ठीक ना रहत है रे बच्चा, उनके दिमागी असर पहुँच गया है दिमाग में। अब हमार करम वैसा रहना है, कमाए धमाए लायक है तो हम का करी? रोए ना हमार बच्चा, रोए ना, हम तहार दिवाली मनवाई, हम रुक जाओ, सोचे परी हम का करी हम। आइडिया, एक चीज हमरे दिमाग में बहुत बढ़िया घुसरा। मम्मी रे, पापा पगलाए गया, पापा कैसे कमइया मम्मी? अरे बेटा, पापा तहार पागल कहाँ है? खाली सोच सोच मानसिक, उ अपना बौरा है बनी गए, का बताई, इतना सोचे के नाहीं चाहिए वरना। बाबू उनका होश चेत नाहीं रहा था, दिमागी असर पहुँच गया है टेंशन से भैया। आटी जूरी तो उनका दवाइयो करवाई। बाबू सुन, सुन, एक ठो बात बताई थे, सुन। बाबू रे, रोवे के नाहीं चाहिए। अब वो कैसन महतारी बाप जौन त्योहार के दिन लड़कन का रोवा में उनका शौक ना पूरा कर पावा। हमरे दिमाग में एक चीज सूझ गया है, हमहू दिवाली मनाई। तो मम्मी पड़ाकी, मिठाई, कपड़ा कुल ले अइबू मम्मी? हाँ, हाँ बाबू, कौनो ब्योंते चाहे जैसा। जा, रोओ ना, खेलो तू। हाँ, हेलो, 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 हेलो। हमरो मम्मी हमार दिवाली मनइहैं, हमरे घरे दिया जरी, हमरे घरे मिठाई आई, हमरे घरे पड़ाकी आई। लो, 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 लो। यह हुआ। पहली बाजी इतना एहसास भा कि जे गरीब दुखिया रहत होइहैं, तेकर लड़के आखिर दूसरे के देख के ऐसे तो हकत होइहैं कि हमरे घरे मिठाई आवे, दिया बारी जाए, नवा नवा कपड़ा आवे, पड़ाकी जलावे, पैसा रहे, पड़ाकी खरीद उठे, फोन है राती भर। बहिनी, ऐसे गरीबन का लड़का झांकी झांकी रह जात है। भले हमरे मर्द के दिमागी असर पहुँच गया है, बौरहा धतुरहा बैठा रहा था, लेकिन तो का केउ अपन मर्द छोड़ दिया था? हम अपने मर्द तनिको एहसास नाहीं होए देब, ना उनके ऊपर कौनो जिम्मेदारी डारब, जौली पर ठीक नाहीं हो जाइए। हमार मर्द खटिया धइ के सोची सोची बेराम भा, उनका दिमागी बुखार चढ़ा है, दिमागी असर, बौरहा पागल या धतुरहा जैसा बना रहा था भुआन भुआन। और वो कौन मेहरारू जौन हाथ पैर होते हुए घर ना संभाल पावे, अब हम घर संभालब। पति पत्नी मा, मर्दे मेहरारू मा एक जने कुछ होइ जाए तो एक जने कुछ ना कुछ करे के चाही परिवार जियावे खातिर, तभी पवित्र रिश्ता ही कह जात है। चाहे जौने ब्योंते, हम कौनो ब्योंत करब घर मा अपने। लाओ दादा, यनही घर का मनई हमरे गाँव में एक ठो बड़ मनई है, इनके लोग तो नाही ना आई करिहैं। इन्हीं लोग से मांग ली कुछ पैसा, मनाइ ली दिवाली, तो ना होई बाहर धाने कटनी वटनी परी तो केहू के यहाँ काटब साटब तो लाके इनका चुकाइ दिया। ये गरिमा क मम्मी, गरिमा क मम्मी, आ। अरे हम दखिनहा तोहरे दुआर ठाड़ हई, तनी काम रहा, आवतिउ। अरे ऐसे भुइयां बैठ गयो घसा से, कुछ लइ ले होती पीढ़ा सीढ़ा चाहे बोरा सोरा, ऐसे ना बैठ जाए के चाही, साड़ी वाड़ी गन्हा जाई। अरे वो पुरान आदत है गरिमा मम्मी हमरे लोग का, ऐसे बैठ जाती हमरे बड़की जीजी, ललका जीजी, हम घस से चाहे जहाँ बैठ जावा जात है। और कहो कैसा आना हुआ? जौन कुछ कहबे हो बुलावत रहू, लाओ झट से सुन ली। काहे से ऐसा त्योहार का दौर है ना, 1 मिनट टाइम नाहीं पावा जात, हमरे लोग घर के सफाई में चूर है। हे गरिमा मम्मी, बस यही कुल कत्ती हमहू आए रहन, हमहू के अपने दिवाली एक तैयारी करे खा। तो करे होतिउ घरे त्योहार के तैयारी, तो तू चलिए मिले हमसे, त्योहार बाद फुर्सत में होतिउ। वो बात ना है गरिमा मम्मी। का बोला गरिमा मम्मी, सुने होबू गाँव में रहत हो, बड़ मनई हो कि ना सुनी पाए हो, यहाँ तक ना के हुआ है जनावर। हमरे बड़की जीजी, ललका जीजी मा मने बाँट होई गा, बूढ़ा बाँट दी। तो का बोला हमरे हिस्सा मा छपरा कुच्ची आइ गा है। और का बोला हमरे बूढ़ा कहीं हम रुपया पैसा नाहीं बाँटब, अपने बुढ़ौती कत्ती धरब। का पता हम मरे लागे तो तोहर लोग के दर दवाई ना कराओ तो हमरे अपने लगे रहाई तो। तो गरिमा मम्मी हमार दिवाली कैसा मनाए जा, हमार लड़का रोवत है। तो तोहरे तीनों जनी तो बहुत निभात रहत है, कैसे बाँट होई गए? गरिमा मम्मी तनिक हमरे आदतिया है नाहीं ठीक रहा, मुँह फुलाए लेत रहन तनिक तनिक घरी मा। अब बटवा बिखनवा होई गया, अब हम एकमा फिन कौन मुँह लइके जाई होई। और यही कुल मा हमरे जौन है मर्दू, उनके मानसिक हऊ कुल बीमारी होई गई, से मुड़वा उड़वा कुल ऐसे भुआन भुआन रहत है, जैसे पागल बौरा, कुछ बोलते ना है, बस ऐसे गुम्मी मारे खटिया सूता रहत है। कमाए धमाए वाला मनई बौरा बन के बैठ के हम का करी? हमें लागत है तोहरे तीनों जनी के जोड़ी में नजर लाग गई, कहू का? के जाने गरिमा मम्मी नजरिया लाग होई। तो का तुहे चाही? गरिमा मम्मी बड़ मनई हो, पैसा कौड़ी कमी नाहीं होई, हमें कुछ नाहीं तो 500 रुपया खाली दे दियो, हम अपने लड़का कत्ती पड़ाकी बोलरिया, मिठाई बोलरिया, एक सेट 100-150 माई से हल्लुक सल्लुक कपड़ा ले आई। उहे दिया अखिलेश फाजिल बाबू बेटउआ की जात रहे बाजारे अपने लड़का के लइका है, तो रोवे लाग का तो सबका मिठाई, कपड़ा, पड़ाकी आवत, अम्मा तू लाबो, लड़का के जात का जाने। तो ये हमियर होइ जाए कि घर में अब बाँट होइ जाए तो तोहरे लगे चवन्नी ना रहे, पहले से नाहीं कुछ रहा 150। अरे तो सरकारी नौकरिया चकरिया मेहरारू थोरो ना होई, हमरे लोग के कहाँ से रही पैसा? कमइया तो रही ना, कमइया नाहीं रही। अब कमाऊ का, अब कवन नौकरी झूलत है, ना कोई कंपनी खुलत है, कहूँ ना कौनो कारखाना खुलत है कि कहूँ कुछ लाग जाए करा। सरकार वरकार सब जिताए देत है, बनता है तो ई नाहीं कहूँ कह पावत है जब सब वोटवा मांगे आवत है कि कंपनी कारखाना खोलाई दियो, यही रोजगार मिल जा, सब है कमा खाए। हाँ, अच्छा सुनो नेताही ना बीच में पेल दियो तू, राजनीति के बात बात बीच में ना लाओ, ना अटे जेकरे ते सरकार के दोस्त है। तोहार घरे वही रंगवा रंगा है, तो तू और कौन मेर बोलबे करबू? देखो भाई, पैसा कौड़ी है नाहीं, जब तोहरे घरे त्योहार मूड़े पाए गए है, तो कौन जरूरी है आपस में देवरान जेठान बाँट लियो, एकता से बीचे में रह के त्योहार मना लिए होतियो। गरिमा मम्मी, जब तोहरे ना रही तो केकरे रही? मने हमार लड़का त्योहारवा ना मना, हमरे घर दियावा ना जरे, ना हँसी खसारत करवाओ गरिमा मम्मी। अरे अब का हम हँसी खसारत कराई थे, हाँ? पंख जाम रहा थे, उड़े लागत हो तनी घरी में। तुन के कहे होबू कि बाँट दियो हमार। बाँटे बिखने से पहले बहुत दूर तक सोचे के चाही। हमरे लोग के घरे 1 रुपया नाहीं रहत, सारा चीज अब मोबाइल से होत है। पेट्रोल भरावत है तो मोबाइल से पे कर देत है, साग सब्जी खरीदे गए तो मोबाइल से पे कर देत है। अब घरे पैसा वैसा क्यों नाहीं रखा, तब वो जमाना उड़ी गए। अरे गरिमा मम्मी, ऐसा ना करो, हमें तो कहा थी 150 नाहीं धरे रहो, कौन मेर मेहरारू रहो, बाँट बखरा भा तो 150 लगे नाहीं है, तो वह हलिया तोहरे लगा कि नाहीं है तोहरे हो। भाई देखो, ऐसे पहले हमरे चूना पेंट लगावे आए रहे लेबर लोग, 5-6 दिन से लगावत रहे और उनका हिसाब पे काज दे दिहन। पैसा कौड़ी पहले आए होते तो कौनो इंतजाम कर दिए होई, दे दिए होई, तब उन्हन का दे दिहन, लेबरन का बनाई है। हाँ, त्योहार के दौर इतने देर तक रोके रही नहीं। अभी हम अपने किचन उचन का सफाई करे खा। हमें तो लागत है कि हर बार दर दर का भीख मांगे से अच्छा है कि लाओ कुछ अपने दिमाग में लगाई हुआ करी, अपने मेहनत से कुछ हासिल कर ले, ठीक है। कैसे जाए मुँह खोल खोल उधार मांगे बेशरम होने से। चोरी चकारी छिनारी से अच्छा है कि कुछ मेहनत करके कमा ली। अब अपन भतार, अपन परिवार, अपन लड़का जियाई। आज हमरे मरद का मजबूरी है तो घरों वाले बाँट दीन। थोड़ बहुत सनका बौरा रहे, जब से बाँट उठा और हो गए बेचारू। वरना पहले में जाना पड़ गया रहा कि अब घर भर बाँटे वाला है, तैसे खटिया धरी ना। अब तो मने ढेर गिर गए। यह, जात ही गई तो चलिए ना, हम 500 रुपया उधार दे दी, ओकरे बाद इतनी बड़ मनई हुई, कैसे चली मांगे, रोज फोन कई कई कि हमार पैसा दियो, हमार पैसा दियो। मर्द बौरहा हो गए इनका, का पता को चवन्नी कहियो कमा पावे कि ना कमा पावे, या अदा कह पावे कि ना कह पावे। चलिए ना उधार दे के बैठी, जान परत है पैसा पेड़े में फरत है। हाँ, हाँ, एक आइडिया सूझा। यह साइत है दिवाली के दौर, जाई पोखरवा में से निकाल लाई माटी और छोट छोट दिया गगरी गढ़ी का और कंडा सुलगाई का और वही मा पकाई दी। अब पकाई के माटी के दिया पूरे गांव गढ़ी में बेच दी। और यह बीच हमार दियवा बिकायो जाई, काहे से तिवहरवा मूड़े पा, लीहैं सभे जरूर। सबके घरे दिवाली मनावत ही, साक्षात माटी के दिया बार के। अब हमरे घरे यही बहाना दिवाली मनावत ही, हमरे चार पैसा आंट जाई। अब जब मर्द हमार दुखैल होई गए, तो हम्मा भी ये कुल करही परी। जे करे शरम तेकर फूटे करम। जाई तो बाबू ढेर बड़ मनई बनब तो खाए बिना मरब तो और जग हंसी। ऐसे अच्छा है कुछ मेहनत कई का चार पैसा कमाई का लई आई, हमरे घरे दिया जरे। भैया पक्की पक्की पुआड़ पुआड़ सुंदर सुंदर दिया, मोमबत्ती से घर मा लक्ष्मी नाई अइहैं। दिया ले लो दिया, करुआ तेल डार के बारे लक्ष्मी अइहैं। देस का माटी, देस का जल, हवा देस का, देस का फल, अपने देस का माटी का दिया जला। तमेसर कमाए। ए बाबू, नाय सुनत ही, मनो खेते खरियाने गई का। ये तो पहिले ही बाजी नाय बोहनी भर, घरे में से नाय निकरी। लाओ चलिए, काज ना करी दूसरे ठाई। हाँ, नाय तो ऐसे एक जगह रह जाबे तो गंवा भर में बेचू नाय पाए। अगर यह गाँव ना बिकान तो हमें दूसरे ठाई, कोनो दूसरे गाँव जाए परी अगले बगले। ले ले होती चाहे पाने दिया, बोहनी तो होइगा होतन के घर से। सोचन दादा खेत खरियान ना घातान पहले नहीं घर पर आई बोहनी होई जा। चलो आगे देखी था। हे, लाओ यही मंगरी किहाँ रुकी। मंगरी से पहले हमारी जततौ रहा। का पता पुरान व्यवहारन लाई न लिया। लै ल्या, दिया लै ल्या, पक्की पक्की दिया, त्योहार है, त्योहार है, त्योहार है। घर मा शुद्ध देसी माटी का दिया जलाओ, दिवाली मनाओ। चाइनीज दिया दूर रहो, देसी दिया अपनाओ। अपने देश का मिट्टी पूजा करो, पूजा करो, पूजा करो। लै ल्या, दिया लै ल्या। कहूँ ये हरिया तो नाई मंगरी ही, वो हरिया तो नाई रही, यही वरिया बोलाई। लै ल्या हो मंगरी, लै ल्या दिया। का हो दखिनहा, अरे ई कुल धंधा कहिया शुरू कर दियो हो तू, दिया हुआ बेचे लागियो हो? यस तोहरे तर धरती ऊपर बजर आए ग रहा दादा, नाक पूछ का नाई डराती हो। अरे मंगरी पहले उतरवाओ तब सुनाओ। ए, मंगरी लै लो दिया। अरे भली भइल मंगरी मंगरी करे बाटू, मने ये बताओ काहे तू कैसे दिया हुआ बेचे लागियो हो, तोहरे लाज वाज नाई लागत है भली भाई? अरे तो मरता क्या ना करता, पेट पाले कुछ करे परी कि नाई करे परी, बांट बखन के अलगे कई उठियन। तो बताओ मुड़े जिम्मेदारी नाई आएगा? अहुआ गाँव भरे में हल्ला है कि मर्द हमार बौराई गए, बेसुध ऐसे खटिया परा रहा था, ना बोला था, ना चाला था, ऐसे गुम्मी मारिया। तो लड़कन बच्चन कती आखिरत में कुछ करे परी कि नाई करे परी, कहाँ से चार ठो दिया बारह बोए दिन? ले लियो, मंगरी हमार उ का बोला, बोहनी कह दियो तू, अभी बोहनी ना आई भा है। जौने सेती हमरे घर मा चार दिया जली जाए। अरे मने भली भइल तोहार दियवा देखे लागत है जैसे कै साल का पुरान दिया हो। हमें तो लागत है जब एकमा रहिउ तो घूरे उरे पर से कुल उठाए ले रहिउ जौन गंवा भर बारी बारी ढारत रहे नहीं। अरे अलुइया मुड़िया उड़िया वाला कुल देखात है खेतवा तुम जौन धई का आवत ही सब। अरे मंगरी ऐसन बात ना है, पुरान दिया ना है, पहली पहली बाजी काम शुरू किया ना है एकर, तो अभी उतना हम भंग ना पा रहे हैं, लेकिन मान ले तनी मध्यमा हुए तो मंगरी लाई गई, जानती हूँ घर का शुद्ध दिया हुआ साफ, लक्ष्मी लक्ष्मी यही दिया सही है, वो चाइनीजियस ना आई है, का बोला मोमबत्ती जलाए ना आई है, आई है तो यही सही है। तो भली भइल मने जान पड़ता कि पैसा वैसा फालतू है, एका का करबे हम पुरान दिया लइका हो, मने नवा दिया रहे तो चलो घर मा नवा नवा दिया बारे के चाही। ई तू वही हमें लागत है कि आलू आलू छुरी मेढ़ी धरा रहा, वो कुल उठाए लाए हुए जौन सब घर के अगवारे पिछवारे जराए रहा था, वो एकमा रही बाबू तोरे बटोर के धरा रहा हुए, वो धोए पोंछ के लाई आयु। अरे मंगरी ऐसा ना कहो कि माँ खिजाई, मंगरी हमार लड़का गांव भर दिया जरइहैं जगमग जगमग, मिठाई सबका लड़के से लाला दुआरी खइहैं, ऐसा लोला लोला हाथे में उठाई कर। अब का बोला पड़ाकी छुरछुरी दनी हमार लड़का रोए करेजा फाटी हमार। लाई लो मंगरी। हम भाई ना लेबे, हम लेब तो साफ चिकन दिया लाई, जौने से लक्ष्मी घर में आवे, अलिच्छता मलिच्छता से तो लक्ष्मी केहू घर में अइबे नहीं करती। अरे तो पाने दिया ले लियो। हाँ, शुभ उभ कर डारियो। मने यही तोहरे मलिच्छ दियवा से शुभ कर लेबा हम। जा भली भाई, ऐसन कुछ करो ना कि गाँव में ना बिका तो दूसरे गाँव चली जाओ, बेची आओ। अरे हाय दियो दादा, हमें ढंग गुण ना तू बताओ, कैसे बेचे का कैसे नहीं। लिहे जाई आपन दादा, हम नहीं लेकर रहता वो इतना समय बर्बाद की। जुरते कह दिया होती पुरान है। आँख सिकोड़े मुँह चुनिया ना पुरान देखा था। बड़ी होशियार है। चली हम उरान पुरान दिया जला के दिवाली मनाई। बेदरंग भाव। लाओ दिलदारा के माई का बोलाई केन वाला ही है। ले लियो दिया, ले लियो। आपके गांव में, आपके शहर, लेकिन तो शहर तो ना है। आपके गांव में, आपके गली में, आपके कुच्चा में दिया बिकाऊ, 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 दिया ले लो दिया। इतना तो हम जो अपने वीडियो देखे वाले सभी भाई बहन का कह दी तो जुरते ले लेता, जो उनके लोग के दुआरी पहुंच जाई, जितना इनके लोग कहवा वतना ले लेता। ले लियो दिया। आओ, आओ दिलदार माई, आओ, आओ, दिया ले लो दिया, पक्की पक्की दिया। ई तोहरे कहूँ सा है का सैगर दिया, जौन दियती हो? लाओ अच्छा दइ दियो, अभी तो खरीदे नाहीं रहन, मौके पहिया आइ गयो, दइ देती तो नीक है। एक से एक हलब्बी मनई हमरे गाँव मा है। हो देखो, ये जानत ही कि हम व्यवहारे तरे दिया देवे आई। अरे दिलदार माई, ई कहूँ मिठाई बइना सिन्नी थोरो ना हुआ कि बाँटा है पाहुर वाला ये। अरे माटिक दिया हुआ दिया, ई हम बेची था। बढ़िया मजाक कइ लेलू हो दखिनहा, मने दिया बेचबू तू? अरे दादा, जान परत है कि कहूँ हम अधिकारी घर का रहन, जौन कहती दिया बेचबू तू। मीडियम का क्लास का मनई हुई, कब आटे कब वो गरीब होई, या कौनो पता नाहीं उनके जीवन में। ई मीडियम क्लास वाले बहुत खराब होत हैं, ना वह अमीरे में रहत है, ना वह गरीबे में रहत है। और कब गरीबी के चपेट में आ जा कौनो पता नाहीं है, और कब अमीरी के चपेट में आ जा कौनो पता नाहीं है। बाँट बखई उठा हमरे नाहीं जान पाए। जाने ना, जाने ना, गाँव में भाई दादा नाहीं जानब, लेकिन तो ई नाहीं जानत रहन तू दिया बेचे निकरे हो। हम तो जानी तोहरे कहूँ से आ है, ढेर दिया सही कर कहूँ रहा होई रिश्तेदारी वाले, तो हमें आए थोड़े देवा ही में से। अरे दिलदार माई, दियो कहूँ बाँटे वाला चीज हुआ, लइ लेती तो मने पूजा पठा भरे लइ लियो, चाहे पानी दिया लइ लियो। लाओ अच्छा उतारो, पाँच ठो खरीद ली। का बोला, का भाव दिए थी दियावा? अब चाची देखो, जौन भाव बाजारी में बा, उहे भाव इहो है। और जो तो छोटवरका गगरिया लियो, तो छोटकी गगरिया लइ लियो, घंटियो है, जतो घरिया है, और का बोला, कोसा वसा कुल है। 50 रुपया में छोटकी गगरिया है चाची। अरे भागो बहिनी, तू तो 10 रुपया सीधे लूटत हो गाँव रह के हो, 40-40 रुपया का परसनिया लायन है। अरे तो चाची, का बताई, अब 60-70 मा दिया था गगरिया, जाओ चाहे पता कर लियो। बहुरही भयो, 60-70 वाला एंटिंग पेंटिंग डिजाइन बनौल के खाए, सदके के नाई। अरे तो दिलदारा माई, बिटिया के नाम दिलदारा है, तो कम से कम इतना दिलदारा ही दिखाओ ही। लइ लेतू पाने दिया दादा, ना इतना हिसाब करती हूँ। बहिनी तहार दियो ना सुतार देखात हो, जा रे फूके भसम करे हो। अरे वो दिलदारा माई ना जानती हो, वो हम एकदम कंडा का आगी में पकायन है, और धधकाए धई का है, तो वही धुआं से पहले गढ़ होई थी, ओकरे बाद जानती हो इतना पकाई दिहन कि जरूरत से ज्यादा लाल लाल होई गए। अब आखिर बरही तो है, बरबू तब नहीं करी खाई। अरे भली भइल बार के करी खाए तब तो जानो ठीक है, पहले में से करी खान है तो का लई। हे दिलदारा माई, अब तू ऐसा ना हमरे साथे करो, मने हमरे घर में दिया ना जरी, अनिहार रही, दुनिया काव कही। काव चाहत हू, एक रोड़ी मिठाई हमरे लड़के मुँह तर ना जाए, हमार लड़के बाले ना दिवाली मनावा। आज हमरे वह यह घाटे ना होता तब कहूँ से बेमत करके कमा लाए होता थोर थार। मरद अगर काम लाग ना रह जाए तो मेहरारू भूखो मरा। यही मारा हम आपन सोचन दिवाली के दौर है, ये हमार त्योहारी के हिसाब से त्योहार नचरान बताओ, दिया वाला धंधा ज्यादा ठीक रही, बिकायो जाई और यही बहाने अपने देश के माटी के प्रचारो हो जाई। अरे मने का देश के माटी के प्रचार करे तुम्हें टिका सुकस मिला है, ऐसन बोलत ही। भाई दिया तो हम ना लग पाइबे। हमरे गाँव है सुन्नर सुन्नर बिच्छी के लाई हैं, और इधार देवा हमार ठिकात नाई है। रह दे तब अच्छा, नाई लेबू दादा तो कौन जोर जबरदस्ती है? नाई लेके रहा तो इतना समय नाई बर्बाद करे के रहा, वह बात पहले कह दिए होती। इतने देर में तो हम दो चार घर और देखे होइत। आए रही दिया बेचे की कला पसारे, बाट बिकिन वत्ते हो गई। अब सोचत ही कितने जल्दी अमीर हो जाए दिया बेच के। का करी दादा, अब तो जौन मेर लाज लागत है कि अब मजबूरी में जिज्जिए लगे हम आवक परा, केन घर का मनई में नहीं खरीद लिया। गाँव गढ़े मनई तो ऐसा नकार दिहन, अब वरंता है, अब अपने घर ही आए गए बेचे उल्टा। अब जतो यहूँ ना बिकान, तो अब दूसरे गाँव चली जाब, लेकिन अपने गाँव ना कबो बेचब। कैसे बोलाई दादा, ई बाट बिकिन के वत्ते होई गए ना, अपने मुँह फुलाए रहत रहन सबसे। और कोनो अकेल हमरे गलतियाँ ना रहत रहा। ललका जिज्जी, बड़की जिज्जी बहुत ढेर निभाए लाग रहा है शायद। तो हम जब देखत रहन कि इनके दू जनी में ढेर निभात है, तो हम अपन का करी, तो हम कह दिहन हमार बाँट दियो। हमरे दुल्हा वही चिंतम खटिया धइ के, लाव अच्छा बोलाई, पुरान बात ना हो सही। ए जिज्जी, जिज्जी, दिया लइ लियो। जाओ या तू दाई काव काव करावत हो। ऐसन दिन केहू न देखे के पड़े कि बाँट बखरा हुआ के बाद फिर से जेठानी देवरानी गोड़े में नाक रगड़े के पड़े। दिया लइ लिया। ई का हो? ये दादा तू बहुरानी है। ई बाँटे बिकने के बाद तू दिया लइका आयु, हम दिया कौने व्यवहारे आयु दिया दिया। नास बनाई के देवरानी जेठानी में इतना निभात रहा, नाक कटायु और फिर से आयु व्यवहार करे। चली आई दिया दिया, हम ना चाही। अरे, ई का हो जीजी? ये तो दादा बाँटे बिकने के बादो चली आई। ए मोरी मैया, ये कछुआ दिया लइके आही। अरे ललकी, वह कुल देख देख तो हमहू बौरानी आई रे। अपने मुँह फुलाए के पहले हमरे दोनों मिलिन से बाँटी हैं, ओहो देखा बाही दिया दे के व्यवहार बनावे। अरे हमार जीजी, हम व्यवहार बनावे ना आई, पैसा से खरीद ले, हम दिया बेची था। ये मोरी मैया, यही दिन रात कती तू बाँटे रहे हो कि दिया बेचा, और वो भाई पटीदार एक सग गए। अरे जीजी, अब एक एक नौटंकी गाँव भर देखा के हमरे लोग का बेइज्जत करत ही। हाँ रे, सही कहे। अब गाँव गढ़ी है कहत होइहैं कि बेचारी दखिनहिया का बाँट गए और बड़की जीजी ललका एकदम ही और दर दर के ठोकर खाती दिया बेचत ही। देखत है इनका कला छला। अरे दखिनहिया हमरे लोग का एकदम बदनाम करे तुली ही। आ जीजी, जानतिउ नाई तू, सोचती होइहैं ना कि कब छपरवा से महल बनवाई ली। अरे इनके मर्दु क नाई देखतिउ, बाँट गोते पगलाई गए हुए। सोचत रहे लहकत है कोठिया दइ दे, माई दादा आ जाए। वह कुल सोच सोच वो बौराई गए। जब तुहें दियवे बेचि के नाच देखावे क है, तो नास में मरि जातिउ, जातिउ दूसरे गाँव बेचे होतिउ, काकरे गाँव में बेइज्जत होतिउ। ए जीजी देखो, आज तक कुल बाँटे, ओकरे से केउ बचा नाई है। संसार में बहुत जगह देखा है कि भाई भाई में बाँट होइ गा, कहूँ नवा काम तो भय नाई अपने घर मा। और जीजी आखिर वह ई बताओ कि बाँटे के बाद तो नाई पगलाने है, वह पगलान रहे 8-10 दिन पहले में, जब बाँट बिक्री नाई भरा तब। अरे जीजी, कहइ दे दखिनहा हुआ, 8 रोज 9 रोज के पहले में मुँह फुलाए रहत रही हमरे लोग से, जा जाए भतरू से अपने कहत रही होइहैं, तो वही कुल के टेंशन में वह 10 दिन पहले में नाई तनिक तनिक बौरा लागत रहे, ओकरे बाद जब बाँट के अम्मा छपरवा दे दी तो ढेर बौराई गई। हाँ, तब और का रे, कुल दखिनही कलाकारी रहा। न जानी कौन मुँह लइके हमन के समनवा परल देखत है। वह तो जीजी, आ दादा, हमहू सोची सोची बौरान हई, और ना कुछ हमारे जीजी, गजब ही दादा है। हे भाई दखिनहा, यहाँ से बाबू आपन दिया दियाना लइके तू भाग जाओ, नाहीं अब कौनो ओर से अगर अम्मा आए परी, तब अब हम्मे और ललकी बोलिहैं कि इनसे कैसे बोलियो, कैसे फिर इनके करीब आयु। अरे हमारे जीजी, हमरे साथ में ऐसा ना करो, ये लइ लो दिया, हमरे घर दिया नाई बरी आज, एक चवन्नी नाई रह गया, जौन कुछ रुपया पैसा रहा, उनका दवाई ले आन। ओकरे बाद फादिल बाबू अपने लइका के लइके जात रहे बाजार करावे, हमार लइका रुआवे लागा, घरे कहत है, "हमहू पड़ाकी ले आब, हमहू मिठाई ले आब।" हम केहू गाँव में खरीदबो नाई किस दिया। हमार जीजी जो तुहू ललका जीजी ले लेबू तो आज हमरे घरे दिया बर जाई। तोहरो लोग दिवाली मना लेबू, ए बहाना हमरे दिवाली मनाए उठी, हमरे पैसा अंट जाई। देखो भाई, तुहें जो ई कुल करे का है, तब आपन गाँव छोड़ी जाओ, कहूँ अंते गाँव में बेचि आओ। जानियो, गाँव गढ़ी का आधा मेहरारू मारे जलन के तुमसे नाई लिहे होइहैं। उनके लोग सोचे होइहैं कि एक समय रहा, ललका जीजी, दखिनहा, बड़की जीजी बहुत इठला इठला आपन एकता देखावत रही कि बहुत जमत है। हाँ, बाँट बिकिन के नकिया पुछिया तू ही काटे ही, जा दूसरे गाँव में बेचो। और एका जान लियो, रही बात हमरे लोग का दिया लेवत, तो बाबू दिया हुआ हमरे लोग ना लेब, अम्मा लइका आई गई, कल ही गए रही बाजारे। अरे तो हमार जीजी, हमरे लड़कवन का मुँह ताको। अरे मने नास भय, लड़कवन का मुँह ताकी हुई, जब बटवा बकरवा नाई भय रहा तो मुँह तू ही फुलावत रही सबसे पहले। हाँ, तब नाई सोचे रही हो कि लड़कवन का का हुई। अरे हाय दियो जीजी, नाई लेबू ना लियो दादा, मर जा भूखा और का। काल देखे ना धनतेरस का बाजार दोनों जनी गए रही, देवरान जेठान कई कहाँ आई हैं, बर्तन बखरा कुल कान का कान का लाला, बहाना मारत ही बूढ़ा दिया खरीद लाई। अपन मुड़ा नाई धइ के कह पावत ही दिया खरीद लान, बूढ़ा के लगावत ही। जाई था यहाँ गाँव ना बिकाई तो दूसरे गाँव देखी था। अगर ललकी हम लइ लिहे होइत दिया इनसे, तो एका जान ले, ऐसा हारे गारे ये पहुँची रहती हम्मन के लगे। जब गाँव भर साथ ना देता तो हम्मन का पूछती। और का जीजी, ऐसा कुछ नहीं करा जाए कि जौने ना एहसास हो कि हम गलत किहन हा। हाँ, वह तो। अरे यार, हम तो कहित हब कि गाँव प्रधानी आवे तो अपना लड़ो। लड़ो यार, और जीतबो जरूर, हमें विश्वास है, तहार व्यवहार बहुत अच्छा है। अना ही मर्दवा सामी, अपने गाँव बहुत हरामी मनई है सारे, इन्हन पढ़ा लिखा का नाई चुना चाहता। प्रधानी अगर लड़ गयो और जीत गयो, और जीते के बाद चाहे अपना ही पैसा से कार बोलेरो खरीदो, तो गाँव भर कही वही प्रधानी के पैसा खुआ है। अब घर बनवावे लागो, ठान लियो कि लाओ दुई मंजिला, चार मंजिला बनवाए ली, तो बकुल कहिहैं है वही प्रधानी पैसा खुआ। तो बाबू प्रधानी खाली एक ठो गन्हाए कत्ती खड़ा हो जात है मनई। अरे तो तोहरे तो चार चक्का वक्का है, ये है, वकर बात नाई है। इन्हरे सारे पढ़े लिखे तो है ना अपने गाँव कोनो, हाँ? कौन डिग्री ले ले बैठा है सारे? एको डिग्री है ना कोनो के। और कुल सारे जेकरे धन दौलत पहले में से जेका संपन्न देखत हैं, तेका वैसे देखे जरा था सारे, तो सोचत होइहैं कि प्रधानी न जिताए दीत कि उन्हें और अमीर हो जा। ई कुल हिसकादारी में सारे यहाँ ना अपने गाँव वोट ना दे के दूसरे गाँव प्रधानी चली जाती। ना तो बे जौन अच्छा अच्छा काम करी कि पूरा गाँव चमक जा अपन। हम्मे तो 1 रुपया धरे ही नाई है। ए, हवा कान कैसे नठू मेहरारू आवत ही हो, मुड़ो दिया हुआ धई कर। दिया ले लो भैया, दिया ले लो, बढ़िया शुद्ध देसी माटी का अपने देश का दिया ले लो। का हो मर्दे, इतनी गंवार मेहरारू होई के अपने देश के माटी की दिया ले लो। हाँ, बताओ, इन्हें मालूम है कि अपने देश के माटी की दिया हो। बताओ यार, मेहरारू होई के गाँव गाँव दिया मुड़े धई के, बताओ, दुनिया में कितना कितना गरीब यहाँ दिया धई के मनई जी जात है, धई के ना बेच के कहो। अरे वह मर्दे देखते दया लाग गए कि मने मेहरारू के कौन ऐसन मजबूरी अस रहत है कि झउआ में दिया धरे गाँव गाँव बेचत ही। आज जे अमीरे रहे तो ई करम कह पाई? हाँ, ई तो बात सही है। केहू के शौक तो लाग नाई रहत कि झउआ भर के दिया धइलो मुड़े गाँव गाँव बेचो, दिया लइ लो, दिया लइ लो। वह तो यार, चलो अच्छा पूछताछ करा जा कौने गाँव से आही किया हुआ। हे भैया, लियक हो तो बताई दियो, ना लियक हो तो बताई दियो, जाए दूसर गाँव घर देखी भैया। बिकान ना एको सबेरा ना जाने बहनी ना आई भाई। अरे माखो ना, माखो ना, माखी के नाई बोले के चाहे, हौसला में रहे के चाहे। लियब, लियब, काहे नाई लियब? हे मर्दे, मेहरारू होइके गाँव गाँव दौड़त ही। हाँ, दया लागत है यार। हम तो कहित हई कि हमरे तो दिया के नाई जरूरत है, हम इलेक्ट्रॉनिक दिया वाला यही जुग जुग हवा हुआ है, झलरिया। लेकिन झूठो लइ लेब यार। सुनो, सुनो, अइसन करियो, लइ लियो, और गाँव भर में 10-10, 15-15 दिया बाँटि आयो, का करबो आखिर? उहै तो सोचित है। देखा तो बेचारी कहती बोहनी नाई भा है। लाओ उतरवाइ दी तहार दिया। अरे कौने गाँव से आप आवा गा है, केकरे किहाँ रहा जात है? भैया प्लीज गाँव ना पूछो। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है। बहुत आदमी होत है, पेट कत्ती कुछ करा चाहला, लेकिन संकोच बस कइ नाई पउता। तो अगर आप अइसन कुछ करत हो कि चार पैसा कमाए सोचत हो कि घर का रोजी रोटी चलाए, तो परिचय नाई आप बतावा चाहत हो कौने गाँव का हो, तो कौनो बात नाई है, आपन काम करे में कौनो शर्म नाई है, करा जाए। भैया बहुत बढ़िया विचार है, लइ लो भैया दियवा, ओकरे बाद हम निकरी और घरे कहूँ देखी। ओ हई का बोला भैया, हई दियवा ई ना कहो जरा, हई जरा नाई है, हम पहली बाजी दिया बनाए ना तो ये ऐसे झौंसी उठा है धुआं में। अरे चलो कौनो बात नाई, अपने देश के मिट्टी के दिया हो, अपमान थोड़ो ना करब। भैया अपने गाँव घर घर बेचन, केहू नाई लिहिन। लड़िका हमार बहुत रोवत रहा कि अम्मा हमहू पड़ाकी जलाइब, अम्मा हमरे घरे दिया जुगुर जुगुर जलक चाही, अम्मा हमहू दिवाली के दिने मिठाई खाब। तो भैया हमार करेजा फाट गया। अच्छा, अब आपके आदमी कहाँ रहत हों? भैया हमरे आदमी बाँट बखरा होइ गया घर मा, टेंशन मा मानसिक उ होइ गए, जौन एक ठो बोले कि ऐसा बेसुध मनैया परा रहा ना सचान। ओ अच्छा अच्छा, तो कहूँ इलाज उलाज कराओ। अब अबहीं त्योहार का दौर है निपका है, तो ओकरे बाद कुछ और धंधा पानी सोचब तब कराइब इलाजवा। तो काहे नाई गउँवा मनइये दियवा लिहिन? अब भैया उनका मन जाने, केउ कहाँ जरा है, केउ कहाँ टूटा है, केउ कहाँ हई है, हऊ है, हाथ गोड़ मूड़ जोड़े नाई केउ लिही। हम तो यह सोची भैया कि हमार लड़के बाले ना जनिए कि दिवाली माने का होत है, लेकिन हमरे गाँव के जने फाजिल बाऊ अपने लड़का के साइकिल बैठा के लइके जात रहे, हमार लड़कवा देख लिहिस, अब अपने काने सुन लिहिस, वो अपने लड़का से पूछत जात रहे कि बाबू काव काव लेबो बजरिया में, तब वो कहिस पड़ाकी लेब, मिठाई लेब, हई लेब, हऊ लेब, बस हमार लड़कवा सुन लिहिस, कहिस, "ए चाचा हमहू कत्ती आन दियो।" तो वह कहा था कि तोर बाप बौराए गा, तो हमरे सहारे आए, जा अपने माई दादा से कहो। भैया देखो लड़कन बालन से कुल में ताना ना मारे चाहे केहू का। अब बाँट बखरा कौन, बाँट बखरा एक दिन सबके यहाँ हुआ था, आज नाई तो काल तो होना ही होना है। मान लियो अभी सास ससुर हमरे जियत रहे, मर जाते तब नाई हुआ था। अरे चलो अच्छा, कौनो बात नाई है, बाँट बखरा अगर देवरानी जेठानी में परिवार में होत है तो कुछ कारण ओकर रहत है तब्बे होत है, नाई तो का करे के बटबे करे, कौनो बुराई नाई है अगर बाँट के अलग हो। ले लो भैया जेठू लिया खो बिच्छे का। अरे बिच्छे का, बिच्छे का काहे? अरे भैया जैसे जरल ना रहा है और का, ओ, ले लो तब हम दूसरे ठाई कहूँ निकरी। अब तुहाँ कहूँ दूसरे ठाई और बेचे के जरूरत नाई है, हम तहार पूरा झउआ सहित दिया खरीद ली था। अरे हमार भैया यही कहा है कि केउ ना केउ तो संसारों में ऐसन कबो ना कबो कौनो ना कौनो दौर पर मिलिन जात हैं जे कुछ ना कुछ हेल्प मदद कर दिया था। ई नाते मनइन का आपन सहारा ना छोड़े के चाही। हम तो भैया हिम्मत हार गए हैं कि अब बिहान से दिया हुआ धर के कहूँ कोने हम ना जाब। जब आज ना बिकान दिना भरी तो हमरे मन में आए कि हम ना अब दिया हुआ बेचा जा। फिर सोचन हमारे ऐसे कैसे कटी। वकील तो यही कहा है, हिम्मत ना हारे के चाही, अपने काम में लगा रहे के चाही, सफलता जरूर मिलत है। हाँ हाँ, बहुत अच्छा विचार है। हाँ, ऐसे सोच रखे ही चाही। अच्छा ठीक है, बैठो, हम जाई पैसा ले आई। हे यार, जौन तू दीपावलिया के गिफ्ट वाला हमें दिया मिठाइया उठाइया, सोची थे ही मेहररुए का दे दी। हमरे लोग का कौन बाद में फिर से खरीद के खावा जाई। तो का भाई यार, हम तुहें गिफ्ट किहन, तू अन्हे कह दे, तो बात बरोबर है, जबकि और पुण्य मिली। हाँ, वह तो। पानी वानी पीबू? नहीं भैया, प्यास ना लाग है। एक ठो सरकारी नल पर आ रही है, वहीं पी लिया रहा। चुल्लू। ई चुल्लू का हुआ? अरे भैया, चुल्लू ऐसे दोनों हथवा जोड़ के हो, पी जात हो, चुल्लू कह जात है। अच्छा अच्छा। आजकल का लड़के वड़के चुल्लू उल्लू जनबे नहीं करिहे, चुल्लू का हुआ। तू जब नौवा लिहू कहू तो हंसाए गए, हमरे वो लोग ऐसे दोनों हथवा जोड़ के पिया जात रहा चुल्लू। भैया, हाँ, हाँ। लियो, हलियो। हई मिठाई हुआ, और हई काले कपड़े में 61 हमार पैंट शर्ट का कपड़ा रहा, ओका अपने लड़के के पैंट बुशर्ट सियाए दिहो। और हई देखो हमरे हाथ में 10,000 का गड्डी है, ले लो एका तू और ले जाओ, अच्छे से दिवाली मनाओ अपने घरे। लियो रुपया। हाय रे बाप, दुनिया में बाटे अभी दिलदार मनई। यही तो कहा है कि अभी घोर कलजुग ना आया है बाबू, जब घोर कलजुग आई तब देसवा उथल पुथल हुई, मनई मरिहैं। अबहीं है इंसानियत जिंदा। हे भैया, ये कुल का समझ के हमें दियत हो? अगर आपन बहिन समझ के दियत हो तब तो हम लाई ली, और नाई भैया हमसे लियत नाई बनी। अरे, हम तो तुहैं आपन बहिन समझ के दीत है। तब चलो भैया, तब लाई ली था कुल। यसमन जानो कि रखौनी बन्हाई, जेका राखी कह जात है, राखी बन्हाई पाहियो। हाँ, हाँ भैया, मने काहे नाई। अच्छा भैया, चली तो कुछ भूल चूक होई तो क्षमा करो। अब यही में से कुछ पैसा हम लगा के सिलाई मशीन लइबा। अब ब्लाउज रिया, साया रिया, घघरी रिया, समीज रिया, सलवार रिया, साड़ी वाड़ी महिया फाल वाल लगाई मेहरारून के, और चार पैसा डरियाई। काहे से हमार दुखैल मर्द है खटिया धरे हाँ, तो हमें वनहुक तो जियावे खाए। अगर वनहुक ना जियाए तो कैसन पत्नी? ठीक है, ठीक है, जाओ आप। अब आपका जौन जौन मनोकामना है कुल पूरा हुए। और भैया, आपो कमाई में बरक्कत हुए। आज 10,000 दिया हो, दयु 10 लाख करें। ई बात सही कहा गए। दान पुण्य करे वालन के घटत नाई और बढ़त है। अगर वनके नियत सही है और आज दान करे हैं, तो दसों साल पारे नाई जात, उतना उन्हें मिल जात है। उतना नाई भैया, दुगना चौगुना मिल जात है। अच्छा भैया, दिया धइ लो, हम चलित है, हमार लड़िका इंतजार करत होई। बड़ा नीक मनई रहे, अगर ऐसा मनई रहा संसार में, तो कहूँ गरीब दुखिया के मदद कइ दे तो सबके घरे दिया जरि जाए दिवाली के दिने। हमहूँ तुहूँ मिलके मिठाई खाई तो जौन खुशी ना मिलत, जौन खुशी है औरत का लड़िका खाई तब मिली नहीं। हाँ यार, जितने हौसला से इनका लड़िकवा खाई मिठाइया, उतने हौसला से तो हम तू ना बैठ के खावा जात। आई जा, आई जा, आई जा बेटा, हे देखा, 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 देखा मम्मी चिज्जी लाई। ये देख बेटा, जलाए दिहन फुलझड़ी दरिया। मम्मी अनार, मम्मी मिठाइया। हाँ, हमारे बेटा तुम्हें कत्ती मिठाइयो ला है। मम्मी देखो कितना लुकुर लुकुर जलत अपने घर में अजोर होइगा। औरो ला है रे बाबू, पकिटिया में रकम रकम का है। पैसा से राही में टू कटोरा तुहे कत्ती लाई आन है, निमोना भात खायो। अच्छा मम्मी, बताओ, ऐसन ऐसन लोग अबहीं यह संसार में जिंदा हैं कि उनके बदौलत हमरे घर में इतना बढ़िया दिवाली मनाए उठा। यही से भैया कहा है, केहू के मर मदद करे के चाही। राही में कहूँ भिखारी भिखारी हाथ पसारा, तो उन्हें डांटे दुत्कारे के नाई चाही। ई सोच ले के चाही कि आज इनके औकतिये होत, तो एक आखिर केहू के आगे हाथ पसारता। अब भाई आम आदमी कहे तो कहूँ भीख मांगे मांग पइहाँ लजइहाँ, लेकिन केहू मजबूरिये रहत है भैया, तब तोहरे आगे हैसा हाथ पसरत है तेकर। अगर भीख मांगे के मकसद से आगे हाथ पसार दीस केउ, तो चाहे 1 रुपया धरो, लेकिन धरो। और भैया, खास कई का अपाहिज मनई जेकर हाथ गोड़ ना काम करत हुआ, तेका तो जरूर दान करे। बलुक जेकर हथवा पैरवा सही है, उन्हें पिछड़ जाओ, लेकिन अपाहिज, लूल, लंगड़ा, आन्हर कोन्हर का जरूर कइ दियो। चलल जाई, कहानी रहा। अब अगले कहानी में फिर आप लोग से मुलाकात हुई। अब ललका दखिनहा बड़की जिज्जी का बिच्छी काट ली, सांप काट ली, लड़ाई की, झगड़ा की, बांट भय नैहरे गए, यह कुल टाइप का ना को देखा चाहत हम। अब यह ट्रेंडिंग चलत है, आप लोग का बताए जरूरी रहा। अब यही कुल के टॉपिक पर कहानी बना बना वीडियो डारे पड़त है। अलग अलग ट्रेंडिंग। अब हमरे लोग का नाई को देखा चाहत कि दखिनहा काट ली सांप, दखिनहा चढ़ गई पेड़, दखिनहा धइली चुड़ैल। अब ई ललका जिज्जी खाई होई गए, बड़की जिज्जी खाई होई, अब ई कुल वाला लाइफ हमरे लोग के जिंदगी का नाई को देखा चाहत है। यही से हमरे लोग अलग अलग टॉपिक पर अब कहानी ले ले आई थो, सब लावत है, हम ही भर नाई, सब है लावत है, सबका टॉपिक चेंज करे पड़ा समय के साथ। चलल जात है, कुछ भूल चुके वीडियो में भाई होई तो माफी दिया जाई। और अगले कहानी मुलाकात होई बढ़िया मजेदार। और हमरे तरफ से आप सबका हैप्पी दिवाली, हमरे तरफ से हैप्पी दिवाली। तहूँ हैप्पी दिवाली बोल दिहे लाला। चल अच्छा ठीक है।